भैया, गुप्तारगंज सुल्तानपुर से भैया विजय बाबू, विजय क्रेन सर्विस, शादी ब्याह में ऑर्डर लेते हैं ना? हाँ भैया। वीडियो कैमरा, क्रेन, एल्बम, करिश्मा एल्बम। हाँ भैया, हाँ। और भैया कल एलईडी टीवी लगावत हैं। एलईडी टीवी, अरे बड़ी बड़ी टीवी हो, जैसे हुआँ मोदी योगी कैम लागत ना, उनका सबका रैली होत है। भैया, हाँ, हाँ। वैसे। हाँ भैया। तो भैया हमसे मिले आए रहे, हमका कहन चाचा बरे धोती, कुर्ता, अंगौछा सब गिफ्ट लेके आए हैं। भैया, ये कुछ ना है, ऐसा कुछ नहीं कहा है आप, शर्मिंदा क्यों कर रहे हैं? ठीक है, हम आप बड़ा भाई सम्मान है आपके, जो हमसे जुड़ा, हम आपके सम्मान में लाए। ये बड़प्पन आप है तो है। हाँ भैया। समझत है कि नहीं? हाँ भैया। हाँ, अब उतनी दूर से आया, हमरे बरे हमसे मिले आया, जान भैया, आपके प्रेम खींच ला, आप फोन से बतलाते हैं अभी ना, जान ला कि हम धन्य हुई गए। हाँ भैया। कहो तिवारी। भैया, यह अकेल नहीं लेके आए, भैया प्रेम लेके आए। हाँ, ये तो जानते हैं, ये तो जानते हैं। ठीक है बाबूजी, आप सब बहुत भैया एकदम भोलेनाथ कल्याण कराएं, खुश रहा एकदम। अच्छा बाबूजी, कल्लू भैया। तो मनो उत्साहित कर दे। भैया कल्लू। जी। हाँ, एकदम जान ले, जब से आए बहुत उत्साह देहेन। और भैया वीडियो इनके बनावत हैं, इन्हों के वीडियो देखा करा भाई, इन्हों का आगे बढ़ावा। अरे का नाम से है? विजय क्रेन लाइव। विजय क्रेन लाइव। पारिवारिक कंटेंट बनवत हैं, कोनो न गंदी भाषा के प्रयोग, अभद्र भाषा के न प्रयोग हो, न अभद्र वीडियो बने। हाँ। बहुत संस्कारित हाँ भैया। बाबा, आप सबका वीडियो बहुत अच्छा बनत है, हमारे सब देखे तो बहुत अच्छा वीडियो। एक तो आधा घंटा से बैठा है ना, इतनी संस्कार वाली बात कहेन कि भाई हमारे दिल बहुत खुश है। हाँ, ऐसे इंसान अब बहुत कम है, अब तो विज्ञान युग आए ना। हाँ भैया, प्रणाम।